नमस्कार भैया, हम अंकित पांडे सिद्धार्थ नगर से हैं। भैया, ई वीडियो जेकरे पास पहुँचत होए, आप लोग, ई चैनल के नाम है अपना कॉमेडी शो। भैया, ई वीडियो चैनल के सब्सक्राइब कइ लिहो और बेल आइकन दबाइ लिहो। भैया, लाल लाल लिखा रहत है भैया, आप लोग तो जनते होबो। और भैया, और मिलाइत हन, हम लोग वीडियो शूट करे आहन। ये देखो हरजीएस पांडे। नमस्ते भैया। ये देखो मोहन। भैया। भैया, हमरे लोग आहन वीडियो शूट करे। और भैया, हमरे कैमरामैन आप लोगन का दिखाइत हन। अभी वीडियो एडिट कर रहे हैं। अभी वीडियो कुछ बना हुआ है, वह एडिट करत हैं भैया। देखो। का बना हुआ भैया? हेलो भैया, नहु कुछ बोल बाल दी हैं। का बोली? भैया, ये बिजी हैं ज़्यादा, अबहिन वीडियो बनावत हैं। तो भैया, चैनलवा सब्सक्राइब कइ लिहो, बहुत मेहनत लागत है। अरे, तूहू कुछ बोल दियो। अरे भैया, हाथ जोड़ के विनती है आप लोगन से, तनिक सब्सक्राइब कइ लो भैया। सब्सक्राइब बटनियो क उखाड़ फेंक दियो, इतना बुरा सब्सक्राइब कइ लो भैया लोग, आप लोग। भैया, हमें यहीं सिद्धार्थ नगर के हुई, इटवा महादेव घुरहू चौराहा। हाँ, तो भैया, ई जेकरे पास वीडियो जात है, भैया, अबहिन नवा नवा हन, आप लोगन के प्यार दुलार से होइ सकत है आगे बढ़ा जाई। और आप लोगन के हियाँ हँसावे के लिए हमरे बहुत ज़्यादा कोशिश करा जाई, अच्छा अच्छा वीडियो बनावा जाई, लेकिन जब आप प्यार दुलार देबो तब्बे। तो भैया, बढ़िया बढ़िया हमरे का प्यार दुलार दियो। भैया, हमरे वीडियो में यहाँ जे पुष्पा रहे, वनहू आवत हैं, आप लोगन से वनहू मिलाइत हन। भैया, उनके थोड़ा पैर डिसबैलेंस होइ गए रहा, तनी ज़्यादा होइ गए रहा। आवत है, वो आइ गए हैं, उनहू मिलाइत हन। तो भैया, आप लोग प्यार दुलार दिहो बढ़िया से। भैया, कम से कम आप लोगन के प्यार से हमरे लोग आगे बढ़ पाई। यह देखो, पुष्पा आइ गए हैं। पुष्पा, कुछ बोल दियो, का कहा चाहत हो, कुछ बोल दियो। अब का कही, अब चैनल का सब्सक्राइब करो और का हो? माना गुटकावा पहिले हुरबा, चैनलवा में ना बोल सकत है, बोल कुछ। बोले तो अब का बोली अब? कहि दे चैनलवा हमार सब्सक्राइब कर दियो। सब्सक्राइब। हाँ, और लाइक किया? और लाइक कमेंट कर दियो। हाँ। और तू काहे नहीं और भैया, हमरे से अगर कौनो वीडियो में गलती होत होए, इतना दिन से तू वीडियो में काहे नहीं रहे हो? भैया, बहुत टूट गया वो। भैया, हमरे से अगर वीडियो में यहाँ कौनो गलती होत होए तो का कमेंट कइके जरूर बताओ, ओका हमरे सुधार करब। और कौनो भी कमी हुए तो ओका कमेंट कइके जरूर बताओ, ओकरे गलती के हमरे सुधार करब भैया। हाँ, भैया। ठीक है। एनहू के ले लो बहू, यहाँ देखो, ये ज्यादा परेशान भैया, है। एनहू देख लो, बाप रे बाप। ये मोहन हुए। ज्यादा परेशान है। अरे, बहुत परेशान है भाई। भैया, अब ये सब जाओ जाते वीडियो शूट करे भैया, ऐसे बना रहा, आगे के भी दिखाई, पीछे के भी दिखाई। आगे के दिखाई, वो पीछे के दिखाई। शाम भैया को हम लोगों का वीडियो देखिएगा। भैया, शाम का हमरे लोगन के वीडियो 8 बजे जाई। आप लोग वीडियो पर प्यार, दुलार, आशीर्वाद हमरे बनाए रहा जाई। आप लोग, भैया लोग, अच्छा, सब लोग दिहो। चश्मवा ते काहे लगाए रहते बे हरदम? भैया, एक करे आँखी में थोड़ा प्रॉब्लम चलत है। नाही, प्रॉब्लम नाही है, चकचोन्ही नाही लागत है का लगाओ के बाद। भैया, एक दिन आई कहत है कि हमार मोतिया गिर गए रहा, एक वजह से वो थोड़ा चश्मा लगाए के कोशिश करत है। और फेसबुक पर हमें उनके पेज और भैया, फेसबुक पर पेज है का, 1020? 1020 कॉमेडी शो, जौन पहले चैनल रहा। भैया, आप लोग 1020 कॉमेडी शो फेसबुक पर हियाँ आप हेर के, उहो पर हियाँ फॉलो कइके लाइक करा और लाइक कमेंट करा जाए। लाइक करे के बाद में ओकरे बाद में हियाँ उहो पर वीडियो जात है, वीडियो देखा जाए। भैया, या देखो, कैमरामैन। कैमरामैन है यहाँ है। का गन्हात है यार? यहाँ देखो भैया, इनका गंधात है। भैया, ये बताओ कि यहाँ चारों ओर से गड़हा है, आप लोगन का दिखाइत हन। या चारों लोगन से वो मछरिया तब है ना बगुला खात रही है। आप लोग या देखो, इमे मछली ही तब यहाँ गंधाई नहीं। अब यहाँ ऐसा लागत है भैया। विदेश से आए हैं भैया, का करा जाए? अरे, जब हाँ। अवधी में हो तो अवधी भाषा, बढ़िया है। अवधी चीज मिली। वीडियो देखत हो? ठीक है भैया, हमरे लोग वीडियो शूट करी थे ना भैया, 8 बजे, हाँ। शाम 8 बजे वीडियो जाई भैया, प्यार दुलार आशीर्वाद दिहो। हाँ। सब लोग, और आप लोग भैया हाँ, हाँ, गौवा पोखरो। चैनलवा सब्सक्राइब कर लिहो। हाँ यार, कह दो जितना नमस्ते, प्रणाम। भैया, कइ लियो सब्सक्राइब हो चैनलवा। आप लोग से हाथ जोड़ के विनती है कि आप लोग सब्सक्राइब कर लो भैया। जितना जन के बहुत मेहनत लागत है हमरे, बनावा जाता है, देखा जाता है। इतना भैया, आप लोग मेहनत तो बहुत लागत है। बनावा जाता है हमरे। वीडियो बनावे में यहाँ बहुत मेहनत लागत है। कम से कम एक वीडियो बनावे में यहाँ 2 दिन लागत है। तो भैया, हमरे जैसे बर्बाद करी थन आप लोगन के प्यार आशीर्वाद खातिर। आप लोग प्यार आशीर्वाद देबो तब हमरे कुछ आगे बढ़ पावा जाई। आगे बढ़ पावा जाई और अच्छा अच्छा वीडियो बनाए पावा जाई। और आप लोगन के अरे अंदर कुल छोड़ो ना जी, जैसे भूसा चबात है कसम से विमल। अब भैया देखो ई विमल खात है, बताओ। एकर एक दिन पहल यार कर कह दे, विमल काहे खात हो? भैया इनका देख लो तनी में पुष्पा का। स्वाद पावत है। विमल काहे खात हो? मजा के लिए। केसर दाने दाने का स्वाद लेत हो? तब का? नली। सुधार जो। नली बहू। सुधर जाओ। भैया, ये बताओ कि गुटखा सेहत के लिए नुकसान है ना, लेकिन ई कहत है ना, हमरे लिए टॉनिक बा। पान खाए लियो चली, लेकिन गुटखा ना खाओ। देखो भैया, ये 10 है तो उ एकरो से 20 है। भैया, ये 10 है तो एकरो से 20 है। कहूँ बतावा जाए कि पीओपी ओपी बढ़िया करत, उन्हों करवा दी, तनी गोरहार हो जाए। हाँ? बहुत परेशान ना था कि अब भैया, पीओपी करवा दियो। हमार जोड़ीदार तो अब जानते हो के है, यहाँ है पार्टनर हमार। हमरे के जानत हो आप लोग, चाहे जहाँ कौनो भी जगह जावा जाई तो जोड़िए से जावा जात है। हाँ, कौनो हिचकिच पिचकिच नाहीं, सब साथ में जावा जात है। और ठंडी में ये मोटरसाइकिल चलावत पीछे हटत है, गर्मी में कहिला हम ही चलाई। अब भैया, ये बताओ, जब ठंडी के मौसम है तो तू तनी भर आगे चलाओ, बड़ा भाई हो, और हम थोड़ा कमजोर है ना बहिन, जब के बड़ा है? हमहू मोटा हो जाए। अब भैया, बड़ा ये हुआ कि हम? अच्छा, सही बताओ भैया, कमेंट जरूर लिख के बताओ कि बड़ा ये है कि बड़ा हम। भैया, ई तोहरे लोग बताओ, हमरे डिसाइड ना है, तोहरे लोग डिसाइड तो करके चेहरा बताओ। पता चला था चार लड़कन के बाप। अच्छा भैया, हम चार लड़कन के बाप हैं और ई कई लड़कन के बाप है, के बड़ा है भैया? आप लोग कमेंट करके बताओ, प्यार दुलार आशीर्वाद दिहो। नमस्ते, प्रणाम और सब लोग। भैया, आप लोग सब्सक्राइब कर लियो, हाथ जोड़ के विनती है, सब्सक्राइब कर लो, लाइक करो, ऑल दबाई दो कि पूरा वीडियो आप लोग के पास आवे। हाथ जोड़ के विनती है भैया आप लोग से, बहुत मेहनत करा जाता है हमरे, कम से कम इतना ध्यान दो भैया। भैया, हमरे सिद्धार्थ नगर, इटवा, इटवा से 6 किलोमीटर महादेव गुरहू, महादेव गुरहू से 2 किलोमीटर कपिया लोहटी से हमरे हन भैया। आप लोग प्यार दुलार आशीर्वाद दियो। जय माता दी।